अरे यार, सुने कोनो नया टीचर आइल है। नया टीचर नाहीं, ई कहो एकदम घातक टीचर आया है, उनके सामने ज्यादा न बोल्यो, नहीं तो मारो नहीं। सर जी आ गया, सर जी आ गया। Good morning sir. अरे सारे, सार के का बोल रहा है रे? हैं? हम तोहनन के नजरिया में सार लौकत है, सार लोग। गुड मॉर्निंग सार ना होला, गुड मॉर्निंग सर होला। सारे बानर बकचोद बंडा, बैठ। का रे? तोहनन के कब से मालूम बा हम यहाँ खड़ा बाटी, और तोरे कुर्सी नाहीं लगइला हमरे बैठे खातिर। बैठा, ले आ लगा कुर्सिया। बकचोद बंडा, कुर्सी लगावे में इतना टाइम लगावत हैं आदमी हो। का रे? नहाए वाए के नहीं आ रहे का? हैं? खड़ा हो, खड़ा हो। हैं? का करत रहे दिना भर? नहाए काहे नहीं रहे? हैं? बिहान से नहाए का है, ठीक है? समझ में आ गया? नहीं, गड़िया मइया डंडवा डाल देबे। समझ में आ गया? अरे ओ बंडा। अरे। चुप, चुप सारे, चुप। मजाक लागत है, गिर गए तो मजाक लागत है। का बा सार, गड़िया लाल होई गया का? हमार तो कम लाल भय, लेकिन चुपचाप बैठ, नहीं तो हम तोर गड़िया लाल कइ देबे, समझे? बैठ। अरे छछुन्नर बे, ज्यादा खिसिर फिसिर कम करा, आई पलाई गोड़वा पे ध्यान दे, आ आपन आपन तोरे पहिले निकारा तो। अरे बनरा, तोके पैंटवा खोले काली रे। अरे बंद कर, बंद कर, बंद। अरे आई गई तो गणिया में डंडवा डार दे, बंद कर जल्दी। सर जी, सर जी, आज ABCD पढ़ावल जी ना, ना? उहे पढ़ावे जात बाटी, अगर न समझ में आइल न, त मुर्गा नाहीं मुर्गी बनाइब, आ निहुराई गड़िया मारब चार लात। समझ में आई गई? जौन पढ़ावत अड़ी चुपाई मार के देख। तो बच्चा लोग, ध्यान द बलाई गोड़ पे पहिले, वारी मुड़िया ना खजुआ है, अरे ध्यान दे। A, B, C, D, एतना हम पढ़ा देत बाटी, एतना तोहनन के रट लेवे के बा, याद कर लेवे के बा, ओकरे बाद में आगे आगे बतावे के बा। तो हम बतावत रही तोहनन के का, A for अचार। का रे? कौन बोलिस रे? लड़िका बा पेटवा में, हैं? अचार खाए के मन करत है तोर? चुपचाप बैठ जा, जौन पढ़ावत अभी तौन पढ़ा, नहीं तो गणिया भैया डंडवा धांस दे ससुर। B for बाबा जी की फुर्ती। बाबा जी की छुईती। कई डाले होता बाबा जी का घंटा। त नाहीं बनल होत। कुल के कुल पागल हैं। पता नहीं कहाँ से हमारे यहाँ पढ़ावे में ट्रांसफर होई गई यार। बच्चा लोग का, C for तोरे चड्ढी बिलगात है, समझ में नहीं आवत है हम का पढ़ाई थे। C for चड्ढी होला कि C for cat होला? हैं? कब्बे से तोरे हमें गणुआ बूझ लेले बाटा एकदम से, हैं? पागल। अरे गुआइए, बोला D for. बंद कर कनमा, बंद कर। कौन चालू कैली फिर है? बंद कर रे। पढ़त बाटी सर जी। पढ़ाई होत है, ढोढ़ी चटना गाना सुनत है रे, कौन लगैली फिर है कनमा? गणिया में हइये डंडवा धांस देबे ससुर लोग। पढ़ाई होत है। सर जी, मोबाइल लाइल बाटी। कौन मोबाइल ले ली रे? मोबाइल लेके अइले है? आओ यार, मोबाइल ले ले है? नहीं सर जी। हाँ? मोबाइल ले ले, मोबाइल ले ले। सारे, मोबाइल ले ले। गाड़ियाँ में तेल ही नहीं है बंदा। सारे बंडा।